ले अम्मा, कचलोइया खाइ लिया, जानी हलुइया भूज देहे है, एका खाइ पी लेबू, अब किंचा पानी वानी पी लेबू एक आध गिलास, तो जौन है रहकुति होइ जाई तोहरे। ओकरी बाद में अब्बे खबवा तैयार करत ही हम। एतनी देर से तुहका भतार काटो अगोरत ही, कब से नहाए के बैठी है, अबहीं एतनी देर मा अलुइये भूजू, बतावा, तीन तीन जनी बाटिउ, और बतावा ले अबहीं सबेरे से खाली आलू भूजू, और ई पखलैया निकलबो नाहीं किहू है। सोचू बुढ़िया को वैसे दइ दी अड़ुआ भसुआ अपन बैठ के टेले। वाह रे जमाना वाह, तीन तीन जनी अहा, का हथवा गोड़वा के लूल लंगड़ी अहा, बतावा। इहे तनिका नीक के भूज देहे होतू, मर मसाला डाल के कचालू बनाई होतू, त नीक न लगते, वका खाइत ना। जैसे लागत बा गोरू भैंसी खाए के बा ले आई वैसे धई दिही। हम एका खाब न, लई जा। अरे अम्मा, हल्ला न परा जानिउ, तीन जनी कहे के ताई है, वही दुई जनी आज सुबेरे से उठ के नहाए धोए तब से का जनी कवन मेकअप आए करत हैं, अबहीं भितुरिये से ना अपने निकरी कोठरिये से, तो का हमार आगा गोहन करई है। करे, का करत हैं मनहन? कवन जवन बाटे बियाह गवन परा बा उहे थामे के बाटे, भीड़ भत्तमान मनई बा। कवन मेकअप आए सजती हैं आए? अब्बे बताई थी, रहि जा हम, रहि जा, अब्बे बताई थी इनके मोटकौ के, ललकौ के। ये दोनों जनी अपने मन के भय हैं, अपने मन के कहत तो हई। बिना मनसेधू के दोनों जनी छुट्टा साँड़ी भय हैं। मनसेधुए परदेस हैं, दुई जनी अपने मन के भई गई। अच्छा अम्मा, खाइ लिया, हल्ला न परा इतना। ये आलू हमरे आँखी के आगे से हटाए लइ जा, नाही तब पे उठाए के मारब ना, मुँह पे सब जाए छितराए तोहरे। करियठौ। ठीक बा अम्मा, हटाए देत ही, हटाए देत ही। जाए के उनका दोनों जनी के बुलाए ले आओ, कह दिया अम्मा बुलावती हैं। और दोनों जनी के अब्बे हम क्लास लगाई थी आज। कहाँ ये दुई जनी अपने मन के तैयार होती हैं, कहाँ जाती हैं सज धज के? ठीक बा अम्मा, जात ही। आइ गई अम्मा, तीनों दोनों जनी आइ गई। आ करे, तन्हन दोनों मिली कहाँ तैयार है बिना पूछे आए? कहाँ जाती यहाँ दोनों जनी रोज घोड़ी कसे रहत हिउ? अरे जाए अम्मा, ना जानिउ, जात ही हुआँ, हमरे भौजी के जवन बाटे भतीजवा के बरही करती बाटी, वही के नेवता देहे रही ही। तुहका पंद्रहियन दिन पहिलन से बताए रहन कि अम्मा जाबे जाबे, मुला ऐन मौके पे तू भुलाए गयू। अच्छा, तो तू बरही के नेवता करे जाती है, अवे काव जाती है ललकौ, वे पतरी उठावे जाती है तोहरे पाछे पाछे, आए, गोहन लगुआ लागी है, उनका का करे के लई जाती है, घरे टहली नाय ना। जाए अम्मा, नेवतवा में कहे रही हमरे भौजी का अपने देवरान जेठान सबका साथे लइके आयो, भीड़ भड़क्का करिहैं, बफर सिस्टम उस्टम करिहैं, मने बहुत बड़ा काम करत यहाँ, रामायण वामायण बैठवइहैं। अब पथरे पे दूब जामी बा, तनी भीड़ भत्तवान करिहैं, जब्बे तो होए सोहरवा ओहरवा। अच्छा, तो सोहर एक जनी गावे जाती है, एक जनी पुरवावे जाती है। वाह रे भगवान वाह। तो सुबेरवा से उठ के काहे ना 4 बजे से खनवा पिनवा बनवाए लिहु है? सुबेरवा से उठ के इहे तैयारी होती रही ही। अरे जाए अम्मा, रतिया मजाए सैतवाए सब तो कराए रहन, सुबेरवा खाली खनवे तो बनवे के रहा और काव करे के रहा। और हमरे सबका पूरा जौन है फुल मेकअप करे के रहा, तो हमार टाइम ना लगते। अब वैसे चली जाबे तो हुआँ गाँव देश सब काव कहिहैं, हे देखा मटका जिज्जी के देवरान हुए ऐसे न भेषभूषा बने के आए हैं। अब जैसे हियाँ दुई ठो धोती रही रही थी हमेशा, वैसे न वहूँ चली जाई। नाही नाही, तू सुअरिया राय बन के जा, का करे वैसन चली जाबू। वाह रे। अरे अम्मा, सुअरिया राय ना, ऐश्वर्या राय नाव बा उनका, ऐश्वर्या राय अम्मा, जिभिया ना लड़बड़वावा करा। हाँ, उहे तो, मुला अब ओतना मेकअप के है, तू बनी थोरो जाबू हीरोइन, रहबू तो वैसन, जैसन यहाँ भूतिन देखाबू। अब अरवा का छल्लवा निकारे यहाँ गवा, का पछवा कैले हो तू, कांटी वांटी चौकी लेहे हो तू। अरे अम्मा, ई फैशन आए, फैशन, अब जुल्फी काढ़े के फैशन चला बा। हाँ, काहे तुहिन तो जवानी भया है ना, और का हम कहियो थोरो जवानी रहन, बिना जवानी के नाय बूढ़ी होई गएन। अब का बताई बहिनी, हमरे तीन तीन ठी पतवा, केहू के भाई के बियाह रहे, केहू के तिलक चढ़त रहे, केहू के परीक्षा रहे, तो केहू के बहिनी के देखाई बा, तो केहू के भराई बा। यैसे बहिनी लाग रहा, सोचित हम गर्मिया में न फंसी, मुला हम जून महीना में फंसिन जाई थी बनवे खाए के ताई। तीन का तीनों घोड़ी कस लिया थी। एक ठी दखिनाही बाटे, उ जब स्कूल के छुट्टी भई, जबे आपन लड़का बच्चा लइके चल दिहिस। अब बतावा बहिनी, ये बुढ़ापे में, गर्मी में बीपी के दवाई खाई थी, चली बनई खाई। हमार तो बहिनी है गति। सोचे रहन, बेटौने भए, तो सोचे रहन तीन तीन ठी पतवा रही हैं, एक ठू हाथ गोड़ मीजे, एक ठू मूड़ मीजे, एक ठू खाना पानी दे, मुला बहिनी कौनो अर्थ के ना। जो बहिनी सुख ना आए ना, तो चाहे तीन ही रहे, चाहे एक ही रहे बहिनी, कौनो ना आए ना। अब ये सोचत ही ना पठाऊ बहिनी, तो घाटे में होई जाबे। चली जाए पतोहिया तो कुछ मर मीठा का धोती वोती तो पउबे करे। हाँ बहिनी, कम से कम हमहिन कन लिए के परे। हैं, अपन पहिनिए ओढ़िए तो। अच्छा तो अम्मा, यह तोहार आदत बहुत खराब ही लागत है। दीदी बहिनी हरे से अपने घर के कुल बात गाय डावत हो, कवन जरूरत बा? हाँ बड़की जिज्जी सही कहती है, अम्मा के पेटे पानी नाय पचत, मजाल नाय न कि कौनो चीज अपने पेटे पचै लिहे। बतावा दीदी बहिनी हरे सबसे कहती है, हमरे चार चार ठो पतवा, पाँच पाँच ठो पतवा, कौनो लायक नाय न। बतावा साल भर तुहे बनैन खवाएन, अब कहूँ नेवता हकारी जाए लागी तो तोहार जीव छोट होई जात है। वही वतन तू पगलाए जात हू एक महीना में, एक महीना में पूरे गाँव बुराई फैलाए देत हू पतोहन के। कवन बुराई करत हई रे, आय? भतार काटिउ नहीं के, यनके सबका सही बतिया कहि दिया, तब यनके सबके छन छकाल होई जात, मिर्ची लागत है। अब जानियो बड़की जिज्जी, अम्मा का आदत जनती नहीं है, तनके मुँहे फालतू लागा ना, नहीं जानत यहाँ बहुत मनई आपन सबके वीडियो देखत है, होइ जाए बड़ी बेइज्जती। सब कहिहैं देखा पतोहिया बुढ़िया कौनो कदरी नाय करत। जानियो जीजी, ये 100 जूता मार देइहैं इनका केहू न कहे, लेकिन हमहू तुहू एक्के झापड़ मार देबे तो हमें तुहें दुनिया थुके लागे। वही बतिया तो डरिए बाटे, नहीं बूढ़ा